अरे ए बिटिया, चलो तुहें आने आए बाटी हम। दमाद जी तुहें इतना बोलत गरियावत मारत हैं, कैसे तू रहत ही उनके साथ में आए? चलो घरे चलो। ए बाबू, अब यहाँ से हम नाई जाबे, चाहे नीके कटे चाहे बेकारे कटे। अब काटे के बाय नहीं सथवे बियाह भय बाटे हमार। जब कहन रहा कि हमें अपने मन से शादी करे का है, अपने पसंद के लड़का से, तब तू नाई करायो रहा। कहो नाई हम अपने पसंद से कराइब, हमें जवन लड़का पसंद है वही से कराइब शादी। तो आज भोगित बाटे ना इहे, इहे भोगित बाटे आज हम। ए बिटिया, का करबू, जवन किस्मत में लिखा रहत है उ तो होते है।